कैसी पॉइसिस? ए गो टू, चलिए फट। मार चरबियाव ना। अरे? हियाँ सही से बोले हो। हियाँ के लड़के ऐसे हैं कि मार के बोटा पर लाद दे हैं। Go to, go to, go to. हट, हट। आए, तो ऐसी पॉइसिस थोड़ी स्मार्ट सी, कम, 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 कम। कम। सही से बोलो ना, अब्बे है बोटा पर लाद दे हैं अब्बे तुमका। आए, कम। नीचे और बैठे, हट, फट। अरे भैया। तुम जान नहीं पाते क्या है? फट, हम लोग जो है। अरे बोलो, तुम बोलिए इससे, बोलिए। हम लोग जनगणना करने आए हैं। जनगणना करने आए हो साहेब, तुम्हारे कौन में बोलत है? मार के दोनों जन का बोटा पर लाद दिया बे, बोटा पर लद के जी हो। हाँ, तो मैन ये होते, हम लोग जनगणना करने आए हैं यहाँ पे। ऐसा है, दोनों जना साफ साफ बोलो, का करे आए हो? मार के बोटा पर लाद दिया बे। You silent, सुनिए बात, ये बताइए। आपकी सास का क्या नाम है? अरे चुप, हट, हट। बताइए पहले ये, आपका नाम क्या है? पटरकू मिश्रा है नाम। हिजड़ा। मिश्रा, मिश्रा, मिश्रा। हमारे गांव में कितनी भैंसी होती हैं? भैंसी? और क्या, भैंसी। ए, साफ साफ बोलो कि मार के हुआ मार, जहाँ पर कि मार पड़ रहा, सब बेंड़ कर दिया, बस सही सही बोलो। ये क्या बोलता है, टॉसी पॉटिस, बोटिस, बोटा? मारे कहा तो सही से बात करो इनसे। हाँ, तो ये बताइए, भैंसी यानी भैंसी, भैंसी मतलब जो तुम्हारे गांव में होती हैं, उनकी मैं बात कर रहा हूँ। तुम भैंसी यार काहे कहा, तो खुल के बताओ, का बात है? हैं? हाँ, तो मतलब गांव में आपके मतलब कितने लोग होंगे, कुछ आइडिया है आपको? आई, पोटेश, पोटा, नोट काटे, पट, पट, कैसे तुम नौकरी करती हैं? फट, अब तुम बताइए, तुम्हारे वाइफ का क्या नाम होती? कौन वाली? कौन वाली? क्या तुम 100 बिहाव करता क्या है? बोल दिया, पट, पटा। 151 बिहाव है, बताओ। काहे, काहे साहेब, का बात? तुम 151 बिहाव करती, हैं? पट इस पोटा खुशी से भाव से तुम, ए, तुम उसको क्यों मारता, बोलता, उसको क्यों मारता है, क्यों मारता उसको, बोलता? है, शुद्ध रहता, फाट तो बोलती। अरे, तुम्हारा 151 बिहाव होता, बोटा, सिस्टी, पोटा, होता? हाँ, हाँ, होता है, होता है। यार, इंडिया में लोग ऐसे रहता, समझ में बात हमको नहीं आता कि क्या, कैसे पॉलिटिक्स, क्या यार, सब ठीक है, तुम लिखती, हाँ, तो उसमें आप जो शादी पहला होता, उसका नाम बताता? कुल्फी देवी। लिखा नाम कुल्फी देवी। जुल्फी देवी। ए, तुम उसको क्यों मारता, बोलता क्यों उसको मारता? ऐसा है साहेब, तुमहू लदी हो बोटा पिहो, इनहू लदी है बोटा पिहो, का बताई? ए, साफ साफ सही सही बताओ। अब इनको मार दे, अब इनका बोटा लाद दे, अब। वो पहले बताओ, क्या बोलता? क्या बोलता वो? जुल्फी देवी। वो हमको मारने के लिए बोलता? हाँ, मारने के लिए बोलता, बोटा पे लाद देगा। सुन लो, टंगवा के तब मानूंगा, समझ लो, बता रहा हूँ बात। तो अब तुम बताइए, बच्चे तुम्हारे कितने होते हैं? 27। लिखते? 28। अरे, सही लिखता। हाँ, तो बताया था तुम जो है, ऑटिस पॉलिटिक्स, पॉलिटिक्स। भाग जाओ, नहीं कराऊंगा। भाग, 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 भाग। पता नहीं कौन सा भाषा बोलत है, आवत हुआ सब दिमाग करे जनगणना करी है, आओ।